हमारे घरवा कौनो बजाए पराई रे मैया। अरे का होइगा रे छोटकन्नी? ओ बड़कन्नी, हमरे घर में बजाया पराई रे मैया। ए! आय? चुप रहा, चुप रहा, स्वतः साधे रह तनी। अरे बैठी अगनवा मनात रहन रे मैया। तब एकरा ना चिल्ला। अरे ई पेड़वा पर का फेटारा काट ले बैठा रहो के बजाए पराई रे। अरे रुकी रहो, चुप रहो, पहले यहाँ निपटाई दे। अब यहाँ खट दे बजाए पराई, आओ देखो। हम क्या का बला रहे का फेटारा काट है। हेलो। ए बड़की। का होए? ई तो कहत है कि हमें बझाए है, अब आओ छोड़ाओ, अब हम आए तोहका छोड़ावे, हमरो बझा ली रे। वो सुका फेटारा काट लिए। काहे? तोहार नगारा निर्बंस होइ जाए। अरे जरूर। का होई? मान लेव हम बलाए रहेन। हाँ। तब हमका बझाई लिहिस। हाँ। अब तू तो नहीं बलाए रह, तू का बझा ली, तू का अरे हम नहीं बलाए ना, लेकिन हम तुहका छोड़ावे आन ना बाट परी, हमरे बझाए ले। आज ये लुंजा हम महारानी आज बझाए ही सब। तो कौन मेर छूटी रे हमार? ए, हाँ? हम बताए? हाँ। देखो घूम के छड़ाओ, देखो छूटत है। घूम के? हाँ। अब साउंड और थोड़ा जोर दो। ए बड़की। ए बड़कन्नी। ई तो नाच गा रे नाई छूटा। नाच गा नाई छूटा। हाँ। ए। हाँ। तो झिटका मार के देखो छूट जाए। झिटका? और का? ए। कहाँ छुटाया? रुको, रुको। नंबर जैसे तीन पूर हुए, हाँ। एक टांग ऐसे बटोर लियो। हाँ, हाँ। मने कायदे से फैलाई लिहो। चलो ठीक। नंबर 1, हाँ। नंबर 2, हाँ। नंबर 3। ए! लो पकड़ो अब हमार जात। तोका फेटारा काट ले, कहाँ जात हो? ए, एक टंगवा काहे फाड़ डारो? ई बताओ कि हम कोई के फाड़ी थे, वह तो कहा थे फाड़ डारे होए। वो तोका फेटारा काट लिए। एका फारे होए, एका जान तक का करब? अब्बे चली जाइब ललिया थान है मैहन। और ललिया थान है खाली 2 किलोमीटर है, ज्यादा नाई है। और चली जाइब साहेब से खूब मरवाइब, खूब मरवाइब, खूब मरवाइब। हाँ, तब। अहे, और जब ललिया साहेब मारा घाय चाहिए, तब चले जाइब कहाँ? ए, अपने केशवापुर। वह केशवापुर में खूब मरवाइब, खूब मरवाइब, खूब हाँ, ए! अब रुको, रुको, अभी ठीक है, सात गांठ का लाठी लिया, अब सबसे बढ़िया। ए, यहाँ का बटोर के, अब पीठी पे लाद ल्यो। ए, बजीवे करे गाँव बाहर, जबदा महिया जब बाहर आओ। जाओ, जल्दी करो। अब ना हे, पूरा ई जौन है हरिहरगंज के साहेब अतरा मरिहैं, अतरा मरिहैं कि कब्बो मरवाए ना गए होई हो। बट वालो यहाँ फैलेगा। ए, यहर बटोरो, वहर फैले, वहर बटोरो, यहर फैले, ई तो कौन मेर बटोरी? ए, एका दौड़ दौड़ बटोरो, धीरे धीरे बटोरो, तब का बटोरे? वहर चले आओ, सपाटा दाँव कर करैते बस काम होइ जाए। बटोरी का, अब भाग जाओ इधर, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ। हाली ते भाग जाओ। ए बड़की, यहाँ आओ। ई बताओ कि कैसी गवा रे? फेटारा काट ले, हम का जानी कैसिन गवा। तहर नगारा निर्बंस होइ जाए। ए, तोर खटिया निकरे, तोर दनिया निकरे, गाड़िया जाओ, फूकिया जाओ, तो मरिहो, तो मरिहो, तोका फेटारा काट लियो। अब कौन मेर मारे भैया का? खड़ी हो जाओ। कैसी गवा रे? हाँ? लागत है यही नरकई ना आई। कम से कम आज तो प्रसाद बाँट दियो, बस दौड़ते चला आवे। ए, हम कम से कम आज 6 महीना होइगा नहावा नाई है। और का, तुहिन बाँट दियो, तू नहाए वहाए का आया हो। हाँ, तब तुहिन बाँटो प्रसाद। लेव लड़के प्रसाद। मामू, तहिया प्रसाद बाँध के आयन है, पेड़ा हिया खायन है, पानी हिया पियन है, बफर हिया खायन है। और इनका सार करते हुआ, अकौना से हम प्रसाद बाँध के आए। हाँ। जाओ ऐसे पूछो, ओ भैया, ना तोहका चीन्ही ना जाने, यहाँ का करे आए हो, यहाँ अपन मुखारी खटिया दनिया धरे आए हो भाई। यहाँ हो भाई। चाल देखो भैया, इनके कौन मेर चलत। एक बात तुमसे पूछित है भैया, तुमसे पूछित है, पूछित है। अरे तुमसे पूछबे यार। हमसे का पूछत हो भैया? कि ना तुहैं चीन्ही ना जानी, तू रहत कहाँ हो, के हो, का करे आयो हो? कि कहाँ रहित है और के होई, का करे आयन है, नाई जानत हो। बताइहो तब जान पाइबे, वैसे का जान पाई भैया? वो का हुआ तोरे बरहवा रहा तब ना, तब तू नाई जान पाए हो रहा। मुँह मूंद दे बस, सार हमरे बरहवा में कब गए रहा हो? आय? पूरे नचनिया के रहा सारे, तो कहाँ गई सारे? के होई, कहाँ रहित है? हाँ। तोरे अम्मा के भतार तोहर बप्पा होई हो। हमार बप्पा नचनिया रहे हो। मने जौन जबान सार कह दिहिस कि कहत कहीं नहीं जात। हम कहन भैया ना तुहैं चीन्ही ना जानी, तू रहत कहाँ हो, के हो, का करे आयो। वो बाप जौन बात कहिस। अरे अम्मा मर गया, बप्पो मर गया, कोई नहीं है हमरे। कहत है तोहरे अम्मा के भतार तोहर। ई नाय कहिस, वो कहिस तोरे अम्मा के हम तोहर बप्पा होई, तो हमार बप्पा हो, और का, तोहके बप्पा न हो। जाओ ऐसे पूछो, ओ भैया, न तोहका मारा न गरिया, तो काहे खातिर रोवत हो? ये बन के पास। ये बताओ भैया, कि ना तोहे कोई मारा ना गरियावा, हियाँ रोवत काहे हो? क्या? नहीं जानते हो, हम इनसे पूछे हुए भैया, हम इनसे पूछे हुए। हाँ? कि का करे आयन है, काहे रोवत हो? हैं? घर गाड़ी मारे पाए रोई था। बस, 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 बस। ए! हेलो। ए, का होइगा? तुम्हारी पीटे हो? काहे ना पीटी? हम कहन भैया ना तुम्हें कोई मारा ना गरियावा, तू रुआवत का? जौन जबान कहिस कि कोई कहा नहीं। कहते तोहर गाँव। फेटारा काट लिए, ई नाई कहिस। वोकइ बप्पा गे रहा प्रभुनाथन, ठीक? अत्ती बड़ी गाय लेके आए रहा, अत्ती से अत्ती, अत्ती बड़ी भई गई। तो वोकइ गाय गए है मरी, तो वो अपने गाय खातिर रोवत है भैया। जाओ पूछो गाय खातिर रोवत हो। हाँ, काका, गयवै खातिर रोइत है, काका, गयवै खातिर। अभी हमार गोभो नहीं कट गया है, काना कह दिया हो तू। ए, जाओ कह दियो, गोठवा बाजार लागी, समरी ठीक, ठीक। तो कह दियो, आवे दियो, गोठवा बाजार बीफ है, तोका गाय लइ देब 2 पैसा। तो खायो, तोहार टोला मोहल्ला सभे खायो, जौन बचे तौन समरी डेयरी पे ले जायो, नहीं कचनापुर। का हो काका? काका? ये बताओ। आए काका। गाय करते रुआवत हो। गयवै खातिर रोइत है काका। हे काका, गाय खातिर रोइत है, एक पाव दूध देत नहीं, एक पाव दूध देत नहीं, वही लड़के खात रहे, लड़के खात रहे, एक जून के दही मथा जाता है, एक जून के चाय बनत रहा, और एक जून के लड़के खात रहे, एक जून के डायरी देत रहे। वो गाय खातिर खाली रोइत है काका। और बड़े कम अकेला। अच्छा, आवे दो, अब तो बीत गा, बीत गा, सनिचर होइ जाई। अब आवे दो बीफे कइहाँ, बीफे हमरे हुआँ गोठवा बाजार लागत है, और बढ़िया तुम्हें गाय लइ देब 2 पैसा के, 2 पैसा गाय लइ देबे, और 9 20 24 छटाक दूध दी। 9 20 24 छटाक? हाँ। अच्छा। खूब हनिके सबेरे दही मथवायो और खायो और डेयरी पे एक जून के बेचो और दही मथायो और ले जायो काका। केशवापुर खूब हनिके खवायो। काका, गाय अगर आई गए तो दूध हम खइबे, झरसू खाई लीन की है। दूध तू खइहो, झर हम खाबे सार। हैं? मारम मर जाइहो सार पुण्य के। अरे नजरिया झरवाइलो, अरे।